कहवा से आवेली शीतली मैया, कहवा से काली मैया हो। सखी कहवा से आवेली भवानी मैया, देखत नीक लागई हो। कहवा से आवेली शीतली मैया, कहवा से काली मैया हो। सखी कहवा से आवेली भवानी मैया, देखत नीक लागई हो। पूरबा से आवेली शीतला मैया, दक्षिणा से काली मैया हो। सखी पश्चिम से आवेली भवानी, देखत नीक लागई हो। सखी पश्चिम से आवेली भवानी, देखत नीक लागई हो। कवने मा से आवेली भवानी मैया, कवने मा से काली मैया हो। सखी कवने मा से आवेली भवानी, देखत नीक लागई हो। कवने मा से आवेली शीतला मैया, कवने मा से काली मैया हो। सखी कवने मा से आवेली भवानी, देखत नीक लागई हो। चैत मा से आवेली शीतला मैया, सावन मा से काली मैया हो। सखी कुंवर मा से आवेली भवानी, बहुत नीक लागई, गजब नीक लागई हो। चैत मा से आवेली शीतला मैया, सावन मा से काली मैया हो। सखी कुंवर मा से आवेली भवानी, गजब नीक लागई, गजब नीक लागई हो। अरे मोरी मैया हो मैया रे मोरे बापा, ई दशा देखा हो बहिनी, 50 बोझ सरसों नाई रही, कहेन ढोए ढोए लाइके धई दिया, एका पीट पाट के निमकाई लिया, मौसम का कौनो भरोसा नाई ना। अरे मोरी माई हो माई रे मोरे बापा, यहू अरिया एक्कौ नाई पीटी बा, जतनी धरी रही कुल वैसे धरी बाय। बतावा भला, भिनौखा जब से हम उठी हई, तब से हम दतून मंजन किहन, सरिया के लगे झाड़ू बहारू किहन, फिर गएन नहायन, फिर मंदिर गएन ओतनी दूर पूजा पाठ किहन, पूजा पाठ कइके ओतनी दूर से बहिनी हम लौटी आएन, एक कोस भुईं काड़ के। अब अबहीं ये नानी लोग निकरिन नाय हईन, अबहीं सोवतिन हई का नानी लोग है? देखत हऊ बहिनी, मनई के चैत कुआर लाग बा, एक मिनट की ताई बैठत नाई ना कि केतना जल्दी अपने खेते के अन्न काटि के, पीटि के, दाई के, सिरजि के लाइके घर मा धइली। तीन पतोह हमरे यहाँ बहिनी, एनहन के त जैसे कौनो परी परवाहै नाई रहती। अभी का बा बहिनी, देखत हऊ, एतना तेरज कइके त हम एतनी सरसों कौनो खान कटुआए पाएन, कटुआए के बन्हुआए के लाइके दुआरे पटकुआए दिहन बहिनी, कहेन एका पीट डरावा, तवन हो देखा, फिर घुसर गइन कुल मिली। बतावा बहिनी, चैत कुआर लाग जात है, त मनई माधव माध टहल करत है। देखत हऊ, सब आपन आपन सरसों काट डरावत है, कटाए कटाए सब दवाई लियत है बहिनी, और जेकर पीटे के बा उ पीट लियत बा एक दिन में। बस एक्कै दुई दिन में बहिनी सरसों फरसों केहू खिया देखाइन का न मिले, सब काट के दाएं उठे। ओकरे बाद बहिनी देखियो 10-15 दिन में वहू कटाई चालू होइ जाए। एक तो बहिनी अबकी भगवानो डरुआई दिहे हैं। अबहीं कलिहा परसों के बात हुआ बहिनी, बरसा हमरे सबकी वरिया, ज्यादा गंभीरे नाय बरसा है, मुला तिंची मिंची बरसा बाटे बहिनी, पुट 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 सरसों वरसों जेकर काटी रही सब भीज गए। देखत हो बहिनी, एतनी सरसों लाके दुआरे गंजवाई दे आई, ये नानी लोग एका पीट के घर में ना सिरज के धई पावती हैं। ऐसे काल पानी बरसत रहा, भीज गई रही। अबहीं एनहन के ना टेंशन बाटे कि हाली हाली पीट के सरसों घर में धइली। सबके घर के पतोहे सुधर जइहें बहिनी, लेकिन हमरे घर के पतोहे ना सुधर सकती। जात हई देखी थी भीतरिया, देखी का करत यहाँ माई लोग है, कवन लड़िया ढकेलत यहाँ। एकदम फाके मस्त यहाँ सब जनी, फाके मस्त। खाए पौती नहीं है बहिनी, का करे के बाटे? हेर के लवइन के नाई ना, मोटाई छाई के बा बहिनी, मोटाई। जाए देखी पहिले, कहाँ है तीनों? का बताई ललकी दखिनाही, रतिया भर एतना मच्छर लागत है, एतना मच्छर लागत है कि एकदम औंघइये नाई लागत मसवन के मारा। सही कहत है जीजी, मसा हड़ावे कि सुअवे। हे जीजी, ये सैती बिजुलिया का जनी केतना काटे लागे लाइनमैन। लुप से कटी है, लुप से जरी है। सबेरे उहे एकदम आए गई, तब से दिन भर बिजुलिया ही ना आई, आई उहे दोपहरे के बाद। सही कहत हउ जिज्जी, रात भर मच्छरन के मारा एकदम सुकून से सोवे नाहीं मिलत। लेकिन यह जूनी जिज्जी एकदम शांति बाटे, न मच्छर, न फच्छर, न माछी, न कुछी। आराम से चदरा तान के जतना मन कहा वतना सोवा। गर्मी नाहीं होत बा, बढ़िया ठंडा मौसम भा बाटे। सही कहत है ललकी दखिनाही, सरसैया ढोए के धइन लिया गा बाटे, आराम से चला सोवा जाए, तब उठा जाए त अंधियारे अंधियारे पीटा जाए। कौन ही हमारे आफत आए बा? हाँ जिज्जी, आफत तो ना आए बा, लेकिन अब पानी वानी बरस जाए तो सरसैया बेकार होइ जाए, कैसे पीटबू तब भीज जाए। चुप रहा तू दखिनहा बहिनी, तुहू का जानी का सरसैया सरसैया। अरे भाई, सरसैया कच्चे रही, खेतवा में काट के धरी बा, कुछ दिन पाके झुराए तब वही आगे पीटा जाए। हाँ और का, एक आध दुइ दिन आराम करे के चाही। और नाहीं त का जिज्जी, मनई बहरे के काम में सोई से परेशान रहत है, और घर में आए के सुकून ना मिलता तो बहुत बेकार लागत है। लेकिन हे बड़की जिज्जी, सरसैया फैलाए हैं बूढ़ा, झुराए नचकानी बा, कहे रही सब जनी पीटत जायु। अब्बे देखिहैं ना अपने सबका सोवत, और सरसैया देखिहैं ना पीटी बा, तब तो अब्बे होए बवाल। चुप रहा तू, सन्न मार के सोवा, अब बूढ़ा वहीं बोलत हुआ, वहीं बोले दिया। बहुत करिहैं, बड़बड़ करिहैं, और का कइ लेइहैं। लेकिन जिज्जी, सरसैया तो खराब होइ जाती बा, देखत हऊ दिल्ली उल्ली में पाथर परा बा। अच्छा हे दखिनाही, तो चुप मार के बल्ली रहो, हमका ज्यादा ज्ञान ना दे। शांति से 2 मिनट आराम का कहन कइली, त ये और हम डरवाए जात हैं। अरे मोरी माई हो माई रे मोरे बापा, ये ना कई माई लोगन का देखा, दिनहिन में सौता परा बा। हम तो कह के गएन कि सरसैया पीटा, पीट के हाली हाली निमकाई लिया, नहीं बरखा बूंदी के दिन हुए, पानी सानी बरसी जाए तो सब नास होइ जाए। तवन हुआ देखा बहिनी, इनके सब जनी कौनो गति गम्मा ही नाई न। वलर वलर सोवत ही है चदरा ओढ़ ओढ़ी। हम तो कह के गएन कि सरसैया पीटा, पीट के हाली हाली निमकाई लिया, नहीं बरखा बूंदी के दिन हुए, पानी सानी बरसी जाए तो सब नास होइ जाए। तवन हुआ देखा बहिनी, इनके सब जनी कौनो गति गम्मा ही नाई न। वलर वलर सोवत ही है चदरा ओढ़ ओढ़ी। ये मोटकी, घर का सबसे बड़ी बड़कवा हुए, लेकिन सबले गादरी ब्याय। रुकी रहे, सोटवा उठाई तब उठ उठ भागी है तीनों जनी। मने होत देखा बहिनी, ई अंधियर देखा इनके सब जनी का। सरसों दुआरे परी बा, मौसम यही तरह खराब बाटे। अबहीं काली आधी तीही सरसों कुल भीज गए, भीज के ममसाई गई बा। ये जून इतना नीक घाम निकरा रहा, हम इनके सबका आशा नाई लखन गए, हम अपने सरसों फैलाए दिहन कि झुराई जाए, अब संझल पीट ही नहीं है। तवन हो देखा, नानी लोग नींद पूरी करतिया हैं, ये इनके सब जनी की नींद नाई पूरी हुअत, मच्छर लागत है। करे हे मोटकी, मोटकी, मोटकी पतोहिया, दखिनाही, ए घुघुटाही, ललकी, ए ललकी, चमेलिया के माई। बतावा बहिनी, कब से हम चिल्लात हई, एक्को जनी सांस ना लेती हैं कि तो बहिनी सटा सट दिए लागी, यही लागे, लेह मुंगरा, लेह मुंगरा, तब उठ उठ भागे। ऐसा ना मानिए बहिनी, हमें लागत लगावे परे इनके सब जनी के, तब उठ के भागी हैं। अरे मोरी माई हो माई, अरे मोरे बापा रे, ई क्या मारिस ये धमाका हमका? उठी गई हो, उठी गई हो बहिन, नानी माई याद आई। अरे मोरी माई रे माई, ई तो बूढ़ा हुआ है। अरे दादा रे दादा, माई लोग नाही त घोड़ा बेच बेच सोवती है यो। मने दुआरे सरसों परी सरत ब्या, फूलत पचकत ब्या, और तू तोहरे सब जने सौता पारा बा। हो देखा, चटकिलिया के एक कोस दूरी खेत बाटे, वतनी दूर से सरसों ढुआई लाई, ढुआई के लाई के गांज दिहिस, पीट डराइस, ओसाई डराइस, ओसाई के बोरिया में भरी भर लाई, लई जा घर में धई लिहिस। और हमरे यही कपारन पर लाई के धई उठी बा, तब्बो नाई पीटी जाती बा सरसों। कल्ले मुट के तीनों जनी सरसैया पीटा, ना अब्बे दइहा मूज कई दिया बा। अरे हे ललका जीजी, ललका जीजी, अरे हे ललका जीजी, उठा हो, उठा, ना अब्बे तू बाबू एक मुंगरा। तै उठ, उठ हियां से उठ, तै उठ, आपन देख, चल मुंगरा उंगरा उठाओ, चल के तै पीट, हाँ, वका हम उठावत हई। अरे मोरी माई हो, चली बहिनी हम हियां से खसक ली, अब्बे मैं बूढ़ा उठौबे करी है। चली बहिनी भागी हियां से फरार होई, ना अबहीं एक्के मुंगरा पाए ही, अब्बे ज्यादा देर ले खड़ी रहा त कान मुंगरा और दे दई है बूढ़ा। हाँ? ये न कई नानी के देखा, एकदम घुसर गए हैं वही रजइया में। रुकी रहा, चाहे केतना घुसर के वाला रही होबू, आज हम बिना सोटा लगाए मानब ना। ए, लिया, लिया। अरे मोरी मैया रे, एतना बढ़िया मस्त नींद में हम सोवत ही रहन है, क्या हमका मार दीस घप्पा से? हम हुआई हम, और लेवैया है कि उठ के भगबू? अरे मैया रे मैया, ई तो हमार बूढ़ा हुए। अरे दादा रे दादा, जवन मुंगरा लइके आए हैं, यही लाए हमका मारी नहीं, तब्बे तो घप्प से गिरबे किहिस ऊपरा हमरे। कल्ले मुड़ के भाग लिया सुटुक्का है, जुल्फा है, और जाए सरसैया पीटा, नहीं जवन मुंगरा मार मार ना तोहर हड्डी टूट डराऊ। अरे हमरी मैया रे मैया रे मोरे बापा, बूढ़ा हमरे सबसे कहिन चला सरसों पीटा, आ हमरे सब चदरा तान तान सोवत ही रहेन है, तब गुस्सइहैं काहे ना? हम तो उठ गएन बहिनी, चलत हई जा पीटब सरसैया। अब बड़की दीदी ओलरी है, अब्बे पइहैं दुइ चार मुंगरा। दुइये छपका म तो दुइ जनी उठ के भाग लिहिन, इनके मोटको के बहिनी असन नाय परा। ये ठौरन तो एकरे मोटकी के जनाबे न करे, काहे से खुदा भी टहुरिया से मोट के बाय। इनका मोटको के इकट्ठा ही दुइ ठू दइ दिया था, तब उठ के भागी हैं। अरे राम हो, अरे दादा रे, लागत बा अमवा पलैया झरती बा का, घप्पा घप्पा गिरत बा हमरे ऊपर। हाँ? अरे मोरी मैया, देखती है बहिनी, एतना मोट मुंगरा से मारेन एका मोटकी का घप्पा से, तब्बो ना मोटकी का अखिया खुली। कहती बा आमे पल्लव गिरती बा हमरे ऊपर। भागा बहिनी, ई मोटकी के देह होई गे बा कि पाथर होई गे बाटे। एतना मोट मुंगरा से मारेन बहिनी, एकरे असरइ नाई किहिस। अरे त बहिनी, रोज चाट खाती बा, चाउमीन खाती बा, पिज्जा खाती बा, बर्गर खाती बा। बहिनी, भर भर थरिया खाना ऊपर से खाती बा, त देहिया मजबूती ना रहे। अरे बहिनी, मुंगरवा से मारत है, मुंगरवा गद्दा गद्दा हुअत बाय पिठिया पे करे। यही के मारा बहिनी, जल्दी से हम मोटकी से लागित नाय। इहे सोची थी बहिनी कि केतना हुए बहिनी, सास हुई त हुई, लेकिन अब उल्ट के मोटकी अगर हमका वार कई दिहिस हमरे ऊपर, तब तो बहिनी हम कायम न रहि जाबे। यक्के फैट लगाए दे मोटकी बहिनी, तब तो हम पता नाहीं कहाँ कहाँ जाए के पहुँचब। यही के मारे बहिनी मोटकी से ज्यादा लागित नाय, कुछ बोल दिया थे जोर से तो चुप मार ली थी। लेकिन अबहीं तो सोवत ही है मोटका, अबहीं हमार का उखाड़ी पाई है। पहिले दुइ मुंगरा गमा गम में करे लगाई दी, तब वही लागे हियाँ से भागी। आई हाँ बहिनी, भाग लियबै करब, नाहीं कवन पता कि उठते भर में मोटकी हमहिन का गांजे लागे, देह मुंगरा, देह मुंगरा। हाँ? रुकी रहा मोटका, ना उठती है ना, रहि जा। अरे मोरे माई रे माई रे मोरे बप्पा रे मोरे मैया। अरे रे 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 रे। कवन भतार काटी हमरे दतवा मार दी, हमार दतवा टूट गा। अरे दादा रे। हाँ? अरे मोरी बहिनी, हम तो पिठिया म साध के मारेन है, कैसे एकरे मुँह में लाग गवा, एकर तो दतवा ही टूटी गवा। अब बहिनी हमार खैर नाई न, जल्दी से मुंगरा बहाई और जल्दी से हियाँ से भागी। नाहीं अगर मोटकी जान गई कि हम ही मार के एकर दाँत तूरे हई, तब तो बहिनी हमरे मुँहे में एक्को दाँत न रहाई दे। अब वो सना निकरे बहिनी, हथौड़ी लाई खैंच खैंच निकाल ले। बहुत खराब मेहरारू बा मोटकी बहिनी। चलत हई बहिनी, भाग के लुकाए जाबे। का मोटकी जानती बाटे कि हम आए रहन है? उ थोड़ा जानी हमार बूढ़ा आई रहीन। यही लागे बची जाई बहिनी, बाद में जौन होई देखा जाए। कवन भतार काटी हमका जगाइस, कवन मारिस मुंगरा से? आई जाए हमरे सामने तो का अब्बे हम भद्दरा उतार ली। जानत है ये दखिनाहिन हुए, एक दिन दखिनाही के छपका मारे रहन ना, तब्बे आज हमसे बदला लियती रही हुए। सोचे रही हुए, जिज्जी सोवत ही लावा बदला लई ली। ई तो पतरकी मारे हुए सुटुक काही ललकी। हाँ। आवा, आवा, निकरा, निकरा, कहाँ हाली गयू, कहाँ लुकाई गयू भतार काटियो? आउ तू नाई, मार के तब के भाग लिहू। ललकी दखिनाही कुछु नाई करे हई मोटका, हम दिहन है दुइ छपका तू का, हम। का कही अम्मा, तू मारी हू? और का करी मोटका, कब से गोहरावत रहन है, सुनती नाई रही हू। तब दे दिहन दुइ सटाक से, घपा घप दुइ मुंगरा, तब उठ के भागी हू। ओए अम्मा, तू तो गजब कइ दिहू। बतावा भला, एतना बढ़िया नींद में हम सोवत रहन है, झूठे दुइ धमक्का मार के जगाई दिहू। रतिया में ना नींद पूर भई रहत, रतिया में ना सोतू का मोटका? का बताई अम्मा, रतिया में बहुत जोर मच्छर लागत है, मच्छर मारी कि सोई। पहिले जाए के सरसैया पीट लिया मोटका, तब वही लागे सोई घोड़ा बेच के। मने सरसों गांजी बाटे, खराब हुअत बा, ई नाई कि ओका पीट पाट के सुबहित कैली। सौता पारा बा। अरे अम्मा, वही कलिहे कटी सरसैया नीक के झुरानी नाई ना, झुराए दिया त पीटब। ये तो अम्मा, खड़े खड़े काटत काटत सरसों एकदम करिहाँ बैठी गई बाटे। सोचन एक आध दिन आराम कैली थोड़ा, तब वही लागे पीटा जाए सरसैया। अरे हे अम्मा, फिर आई गऊ नानी लोग, तोहरे दुनो जनी फिर आई गयू। पीट होई गए सरसैया, कुल खतम होई गए, फिर आई गयू। ये अम्मा, सरसैया छूटती नाई ना, आधी छूटत बा, आधी वही पेड़वे में रहि जाती बा। अरे तो जुआर लगाए के पीटबू, तीन चीज ताकत लगाए के तब न छूटे, कि वैसे फुसुर फुसुर फुसरी फरबू तब छूटे। अरे अम्मा, इतना जोर जौन हारा कि हना कि हमरे से मारा थई तख्तवा पे, जब झुरान हुए तब तो फूटे। हाँ, अबहीं नीक के झुरानी नाई ना, का फूटे? ए अम्मा, अम्मा हो। ए अम्मा, हम तो कहत हई छूटत हइये ना, ना सरसैया पीटे पे। एक काम नाई करती हूँ, बिहान ट्रैक्टर बलवाई लिया और ट्रैक्टर वाला दवाई लिया। का कही मोटका, ट्रैक्टर से दवाई ली, पैसवा धरे हयू, धरे हयू पैसवा? मने तोहरे सब जनी के देह में जंग लाग गवा बा, हाथे गोड़े में तोहरे सब जनी के ताकत ही नाई ना, तू सब जनी ना पीटी पउबू। खाए खाए यही घर हम सोबू, सब जनी पीटा का। अरे अम्मा, आजकल सब ट्रैक्टरे से दमाई लियत बा, केउ पीटत उटत नाई ना सरसों। आ देखत हऊ मौसम एतना खराब बाटे, अबे पता लागे पीटे के चक्कर में फिर भीज जाए। अरे अबले चाहे होतू त पीट पाट के धइ लेतू तीनों जनी, जब वलर वलर सोबू तब पीटी होए भला। अरे त अम्मा काव करी, सरसैया काटत काटत थका लाग गई रही ही, तब औंघाई ना लागे। हाँ, 2-4 बीघा सरसों रही, 2-4 बीघा सरसों काटे है, मार तोहार करिहाँव ऐंठी गई बाय। हमरे सब रहन तोहरी सबकी खान, 4-4 बीघा, 5-5 बीघा सरसों ऐसे वलारि डाई हंसिया से, सांस ना ली। अब गेहूं काटे लागी तो जवन मेर खर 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 हंसिया चले कि एकदम में 1 बीघा काटे उठाता रहा। तोहरे सबके यहू जवानी आड़ा ढील भवा बाय। हमरे सबकी नाई होबू तब का जनी कवन हाल हुए। ए अम्मा, पहिले जमाना में मशीन ही नाई रही वतना, मशीनी से नाई कौनो काम होत रहा, तब मनई करत रहा झक मार के। अब अम्मा मशीन चली गए, जतना तू मेहनत करबू उतना 2 पैसा दई के दमाई लेबू, पिटाई लेबू, कटाई लेबू, तो भले नाई ना। मशीनी आइ गए हुए चाहे आइ गए हुए मशीन, हम मशीनी में दमाउब आउब ना, पता लागे आधी सरसों हमार उड़ जाए। आए है हमका अकिल बतावे। नाही अम्मा, उड़त उड़त नाई सरसैया, एक्को सरसों नाई उड़त। हमरे अम्मा खिया जतनी सरसों बोई रही, सब मशीनी से कटाई के मशीनी से दमाइन ही। और भर भर बोरिया सरसों निकरी बाय। ए है देखा, ये बोलती है फलाने के बिटिया, हलवाई का नानी। हम जानी थी तोहरे नैहरा वाले केतना बड़ा काश्तकार है, केतनी बड़ी तोहरे खेती होती बा। आए हैं हमका सिखावे। आज यहाँ सरसैया नाई उड़त, काहे नाई उड़त? हैं? एतना हाली हाली मशीन चलत है, खर खर खर, वही मा आधी सरसों उड़ी जात है। एक हाथीन सरसैया नाई उड़त। चुप मार के चला, सरसैया पीटा, आ तेरा नकल हमसे बतायो जिन एक्को जनी। हे, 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 घुघुटा देई, तू कहाँ चली हयो? जात है सरसैया पीटा अम्मा। अच्छा, मने तुहिन का सबसे ज्यादा तेरा दिबाय, हैं? गजब दसा बा बहिनी, करत तौ गड़बड़ बा और ना करत तौ गड़बड़ बा। सुना मोटकौ, चल के मुंगरी लइ लिया, ना डंडा लइ लिया तीनों जनी, और बैठ के जबले सरसों पीट ना होइ जाए तबले उठियो ना। एकरे चक्कर में रहियो जिन कि हम सरसों मशीनी से दमाउब, एक्को सरसों हम मशीनी से दमाउब ना, सब हाथे से पीटत जा। मरी मरी एतना मेहनत से सरसों पैदा करे है, आ चली मशीन से दमाई के उड़वाई दी। जल्दी जा, जल्दी अपन अपन डंडा ले ले जा, बैठ के पीटा सरसों। ए, चल ललकी दखिनाही, बूढ़ा सरसैया पिटाए बिना मनिहै ना। हाँ जीजी, सही कहत हऊ, हमरे त एक मुंगरा पहिलवा लाग गवा। हो, तोहरे एक्कै ठू, हम तो दुई ठू पाई गयन। हमहू पाए है जीजी एक ठू। अब जब बूढ़ा सरसैया ताई चिढ़ी है जीजी, तो चला पीट डरावा जाए। आज जबले पीट न लिया जाए सरसों, तबले उठा ना जाए। हाँ नानी, मुँह का कावा राना, मुरई गाजर या ना भस से उखाड़ लेबू। कम सरसों बा, 1 बीघा के सरसों बा, 1 बीघा के। बतावा बहिनी, जब काटन 2 दिन लागबा, तो एक दिन में पीट लेबू भला। अरे बड़की जीजी, ना पीट हुआ जाए, भल भेस ना पीट हुआ जाए, वैसे बैठा रहा जाए, भला बाय, लेकिन हुआँ से आवे का नाई ना। अच्छा, त मने खाना पीना के बनाए, वहीं सब जनी बैठी रहब त? ओका सबका बाद में चर्चा हुए दखिनहा, पहिले चला सरसई के लगे, चला पीटा जाए, अब्बे खाना पीना जुगाड़ हुए बाद में। लड़ना नहीं सासू अलग रहना। का बताई बहिनी, हमार बुढ़िया यस हमरे सबके पाछे पड़ गए बा कि कुछ कहे के नाय। सुख से बहिनी शांति से जिए नाय देती हैं, तीन चीज सोवे नाय देती हैं, तीन चीज सरसों का बहिनी कटवा ले हैं। अब जबले पीट पाट के छुट्टी ना कर दे हमरे सब, तब तक मनिहै ना। तबले जान लिया बहिनी चैन से खाए ना देई है, ना सोवे देई है। लड़ना नहीं सासू अलग रहना, लड़ना नहीं सासू अलग रहना। ए जीजी, बूढ़ा के ऊपर ही ना जमत बा। सुना, हम जौन गावत हई, ऊ जमे। सासू बार बार ऑर्डर न चलाया करो। हाँ रे छोटकी, एकदम सही कहे, ई बूढ़ा के ऊपर एकदम परफेक्ट बा। ओ सासू बार बार ऑर्डर न चलाया करो, ओ सासू बार बार ऑर्डर न चलाया करो। हो अपनी बहुओं को नौकर न समझा करो, सासू बार बार ऑर्डर न चलाया करो। हो अपनी बहुओं को नौकर न समझा करो, सासू बार बार ऑर्डर न चलाया करो। सासू सुबह सुबह चाय न बनवाया करो, मुझे सोते हुए सासू न उठाया करो। मुझसे बार बार चाय न बनवाया